कहो घैंचवले के नानी, बताओ बहिन, हम कर्रा बैठा हन, न पानी तक नाई पिए हन, और तू बनौते खाए के शुरू कर दी, कहो, हाँ? यह मेर तब ना बर्दाश्त होई हमरे। रुको, बताई थे तुहें, रुको, गढ़ जाई तुहें आज, जौने बहनी तोहार नीक कह जाए और तोरे समझ में बतकही आ जाए कि हमरे पहले खाने को मैं खाऊंगा, धुरकुल्ली तिवारी। ओकरे बाद तुहें खाए के, ओकरे पहले नाई खा लिया कर, ठीक है? बताओ, भीतर में बैठी खाए रही है आराम से, और हम हुआँ खेते में मर रहा हन, ये हमें न चली। नाही खात वात नाही रहन, वह तरकरिया चेक करत हन, वहाँ नून वून तो नाही तेज होई गया है। झूठे बिना मतलब के तू हवा उड़ाए देत बाटे। जैसा है कि हमरे बाप तक न चढ़े हो, एका बताई देत बाय। हम बाप वाप के नाव लिए वाले मनई बिल्कुल पसंद होते नहीं, अब नहीं तो हमरे रिस लाग जाई तो ठिकाई ना एको बात। हो देखो, मैं इतनी बड़ी बतकही, हाँ? धुरकुल्ली तिवारी का धमकी, धमकी हम विधाता के नहीं बर्दाश्त करी, जे हमें बनाइन है, तोहार का बर्दाश्त करब? आज बिना मार दे तुम्हें छोड़ब नहीं। ना, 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 ना। जब तक तोहरे ऊपर लाठी न पड़ जाई, तब तक तोहरे समझ में अइबे न करी कि हम कैसा आदमी हूँ। पहले कूट देंगे, उसके बाद ही कोई बात होगी। बताओ, सारा खाना जुठार दिया है इस औरत ने, गंदी औरत। तुमको जरा सा भी परवाह नहीं है कितना साफ सुथरा आदमी हूँ मैं, हाँ? बिना नहाए धोए पानी नहीं पीता हूँ, ओकरे बाद भी तुमने खाना जूठा कर दिया है, अब ना छोड़ब तुम्हें। ना, ना, आठ रोज से तोहार हम बर्दाश्त करी थे। आओ, आज ना होए तो होइन जाए दू दू हाथ, देखी तो तोहरे कितना जांगर बा। आओ। अच्छा, अच्छा, जांगर देखबो, हमरे देहिया में निछान जंगरे जांगर भरा है। पानी, मांस, हड्डी कुछ है ही नहीं, खाली जांगर है। तोहरे असस का तो हम उठा उठा पटकब जैसे फुटबॉल पटका जात है। आय, बताओ, एक तो गलती करी है चोरी, ऊपर से सीना जोरी, यानी कई चली है घर मा। यह घर मा केवल मेरा चलेगा, मेरा चलेगा और किसी का नहीं चलेगा इस पूरे घर में, ठीक है? धुरकुल्ली के अलावा केहू के न चले दियब हम यहाँ, ठीक है? खून की नदियां बहा दूंगा, ठीक है? बस, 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 यतनन के कमी रही। हम स्कूल में कराटे चैंपियन रहन, ब्लैक बेल्ट। अब देखो तोहार हम का हाल करित है। तुहे तो आज छट्ठी के दूध न याद दिवा दिहन, तो हमहू घैंचवले पाड़े के बिटिया न याद, तोहार हम का हाल करब, तू खाली देखत जाओ। इतनी बड़ी तोहार हिम्मत, तू हमरे ऊपर हाथ उठइबो, हैं? तोहार सोच लिया रहा पहले, एका पहले पता लगा ले होते कि हम के होई, जानो, तब हमरे ऊपर हाथ डाले होते तू। आज कई मार, ता उम्र तू बुलाबो नहीं, एका बताई देते तोहें। होई गया मतलब भरे, अब जाओ, जाओ दोबारा वही खेते में, अब आज दिन भर तुम्हें पानी न पूछे का जाने रहो। उठो, जाओ ऐसे, उठो, अब पाई गयो तोहार होई गयो बोध, जाओ ऐसे उठ के जाओ। ई नास काटा हिलत डोलत काहे नाई? कहूँ अड़बंगे तो नाई लाग के? उठाओ हो, हे, उठ के जाओ। अरे दादा, ये का होए का गए? बवाल होई गए का? कहूँ लागत अड़बंगे लाग गए इनके। या उ तो कमीना बाटे। राम, अब का करी हम? हाँ, हेलो, अम्मा। ठीक बा अम्मा, सब हाल चाल। झगड़ा होई गया रहा अम्मा, एनही से थोड़े के। हाँ अम्मा, हाँ। अरे ठीक है, कौनो बात नहीं बच्ची, झगड़ा कल्ला होवत रहत है, नवा नवा घर में सब होवत रह, लाग रहत है, अब फिर मनहंग हो जाए बच्ची, तू चिंता न करो। नाही अम्मा, यह चाहे कि मार ध्यान वही गर्दनवा के पिछवा परा बाटे, हिलता ही डोलत नाही है बिल्कुल। हमें तो लागत है ससुइयो नाही चलत बा, अब का करी राम, लागत है कसी के लाग गए अड़बंगे कहूँ। का? मने मारे तो नाही डारी तिवारी का तू? देखो लाओ पानी वानी छिचकारो ही। जाओ बच्ची, जाओ, तुहें कराटा सिखाई गए तोहरे बाप। बहुत बड़ी गलती वे कइ दिहिन। मार डारी तिवारी के, लाओ पानी वानी छिचकारो, का पता अब्बे उठ जाए, जानियो। अब यस है अम्मा, यहाँ से न हम घेराए ओराए कौनो मिया ले जाए थे खटिया पर ही ओलार दिए थे। और का पता अब घंटा 2 घंटा में होश से चैन के आ जाए, और का करी अम्मा, अब जौन वगैरह तौन तो होइन गए। और मर जाइए तो का करब अम्मा, इनकर लहसिया हम का करब इनकर? हे बच्ची, भगवान से मनाओ, मरे गिरे ना। हाँ, नहीं तो पहुँचते हुआ तू बंटा धार कइ दिहु पूरा एकदम से। ले जाओ खटिया उटिया पलार देउ है, और मुँह धोए देउ नीक के। कहूँ जान ना पड़े कि मारे पीटे बाटी तू, जानियो? ले जाओ संध्या मैया वहीं ओलार देउ चुप पर। वो खटिया पल्ला रही है, ओकरे बाद कह देउ, जो पूछी कि तबीयत खराब बा, खटिया पल्ला है, जानियो?